हाँ, तो ये पूँछ हटाई लेना, उठा के नरवा में फेंक देबे तो। काहे फेंक देबे यार? तो एक पूँछ के हम काहे करे यार? मतलब हमहिन देहे तोहका त तुहिन। अरे तो तुहिन देहे तो इतनी बड़ी पूँछ थोड़ी ना लेके करबे यार। बताओ तो हमका तू। करब तो का करबे? पेल देबे तोहका, मरिन जाबे, समझे कि नहीं? ठीक है, चला करा। ठंडी पड़त है, इसने देखत है, जड़ात है। तो हमको जड़ात है, देखा नहीं ओढ़े ओढ़े। 10 बज गया है, लौंडा भी तो नहीं उठा। ए, मानसुआ उठ। सुबेरे घूमे वहीं, संझा घूमत रहा, सुबेरे घूमत रहा था। उठत नहीं, ए लड़के उठ, उठ। कै बजे था? 10 बज गया है, अभी तक उठे नहीं, उठ। अरे तो रतिया में 10 बजे, सुबेरे 6 बजे उठ हो जाबे। का? सुबेरे के 10 बजे तक उठ नहीं पावत हा तू? सब गलती तोहार बे बाबू। तोहके एक बार नहीं 10 बेरा कहे 6 बजे उठाए दे करा। 10 बज के बाटे उठाया नहीं। बाद में कहबा हमार बेटवा नालायक होई के बाटे। कल से हमका 6 बजे उठाए द्या। कहाँ जाता है? झाल ओढ़े ना जाई। जानता ही हम कहाँ जाबे। न तोका काम, न उन्हां लौंडन के काम जाबे, अब हम वही नारा बैठ गया। हमरे लौंडन के बारे में कुछ बोला ना, बता देते तोका। बर्बाद हो गया तू उन्हां के साथ ही। 10 बजे सो के उठत बाटे, उठा नहीं सकता, 6 बजे का बाबू उठाए दे करा। ठंडी पड़त है, का ले जा? ये बात है। हमार टोपिया तू काहे लगाए बा? आपन लगावा करा। का सुधीर, इतना ठंडी लागे लाग तोका मेहरारू ले घूमे लाग अपने संगे? मेहरारू नहीं यार, लौंडा अटे देखा पहले। अरे यार। मेहरारू बनाए यार। जड़ाता है, सॉल ओल ओढ़े। अरे तो सूटर उटर पहिन ला, कोटी ओटी पहिन ला, जूता मोजा मर्द पहिन के घूमा। चलो पहने है यार, सॉल सूटर उटर। तुम औरत लागत है, दूरिया से देखे तब भाई। अच्छा, ये सब छोड़ा यार, आजकल कहे इतना कोहरा पड़त है। हम बताए काहे कोहरा पड़त बाटे? अरे बाबू बीड़ी पियत। एक बीड़ी पिए से इतना कोहरा पड़त है यार। एक बीड़ी नहीं, बंडल बंडल हींचत ही हो। एक बंडल पे से इतना कोहरा पड़ गया? तो का, बंडल खत्म हो जात, पूरी फैलिए लाइके पूरा इकट्ठा लगे, इस तरीके से करिए, सब धुआं आटे। का हो, बीड़ी से इतना धुआं होत है? अरे यार, बीड़ी से इतना धुआं ना हो चाहिए यार। हाँ यार, बीड़ी से इतना धुआं नहीं होता, ठीक है नहीं? जब तोका पता बाटे बीड़ी से इतना धुआं नहीं होता है, तो का पूछत बाटे कोहरा पड़त बाटे? हर साल ठंडी पड़त है, हर साल कोहरा पड़त है, एमा कौन नई बात है? हाँ यार, सही कहा। तो तू फालतू सवाल पूछा था। लाओ दतुनी, तो ये लाओ, हमहू करी। हमका का पता रहन का कि तू आवत है? अरे, इनसे तोड़ के देता ना। ये पूछ ऊछ हम ना करब, तोका हम बता। रहा दे भाई। जा पेड़ से लेके आवा। तनी गर्ज नहीं आया, हम जा पेड़ से लेके आवा। कुछ गंधात है। हाँ यार, जब से बैठा ही हम तबे से गंधात है, लेकिन हम समझ नहीं पावते का गंधात है। ये गंधात है यार। हाँ यार, गंधात तो है हमहू का। कई दिन नहीं नहाया। पागल है का? अबे नवंबर में तो नहाए रहे हैं। कौन सा नवंबर में नहाए रहे? हाँ, नवंबर, दिसंबर, जनवरी, 2 महीना होइगा। फरवरी लागे वाली है। तो 2 महीना होइगा इनका नहाए। यार। नहाना, नहा के फायदा बताई तोका? बतावा। बतावा। तेल बचाए, साबुन बचाए, पानी बचाए, और जड़ाबो ना करी ठंडिया में। फायदा भाग नहीं। हाँ यार। देखा? तो इतना बचत है। अब का जानता है? फायदा ही फायदा है। एकरी माका हमहू ना नहाबे यार। हमहू ना नहाब कल से। 2-4 महीना तेल साबुन सब बचे। गंधावा जाई। गंधावा जाए, पिलपिला के मर जावा जाए। हाँ। अच्छा, अब हम जाते हैं, खाना खा दो ना है, टाइम हो गया। अरे, तई बैठता। अरे नहीं, अब जाते हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। ज्यादा गंधात है। गंधा, अरे, तब से 2 महीना बाद तब से गंधाई होई। 2 महीना गंधावे ना, त अलगे मजा बाटे। सही कहा था। जानता है, काम करा यार, आगे की बारा बहुत ठंडी लागत है। हाँ यार। एक तो देखत नहीं बाटे या, दोनों फट का बाटे। एकरे अंदर में जात ना गुदगुदी ठंडी दोनों लागत है। हाँ, सही है। तो कैसे व्यवस्था, कहाँ से कीन जाए यार? ये मांजत रहबे कि जावे कुछ लोग पे पैरा वैरा ठंडी लागत बाटे। जा लेके आवा तू, हम ना जाबो। अरे जा कलुआ कैंप से लेके आवा तू। कलुआ मारा था, हम ना जाबो अब कलुआ कैंप लावे। नहीं, हाई फाई शरीर कब खातिर ले बाटे? ऐसे ना चली, ठीक है, 10-20 कइ लिया। 10-20? हाँ। तू करबा हम? तू कह रहा। हम करी? हाँ। चला। 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 90, 100। जा कलुआ के पैर लेके आओ, तोरे के बाद बाटे 100 खत्म हो जा। तू सही से नहीं गिने यार। और कैसे गिनी? लेके आओ जाए जल्दी से। लेके आओ बे, कटी पड़ी है। फिर वापस आई गया। तब की हमरे से करे, अब की तू अपने से करा। ऐसे ना हो, ठीक है नहीं, गलत करे हा तू। अपने से करा। करी? हाँ। ला, देखा, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100। अब फिर जा लेके आओ तू। हर बार सही करत बाटे, जा नहीं निपुर जाबे ठंडी में, जा लेके आओ जल्दी से। हाँ, लखा था, जा लेके आओ, 10-20 में हारा बाटा, जा, नहीं हम जाइत लेके आई। रहा, लेके आवा तो। हाँ, जा लेके आओ जल्दी। ठंडी बहुत ज्यादा पड़त है, टोपी भी पहन ली, नहीं लड़के बच्चे के बियाह करे क्या, ई ठंडी में पुर जाबे। लाए पैरवा? हाँ, लेके रखा, आए। रखा, बारा जल्दी। माचिस। माचिस द्या तू। हमरे पास कहाँ माचिस बाटे? हमरे पास कहाँ बाटे माचिस? जा लेके आओ क्या? तू जा लेके आवा। पैरा हम लेके आए, तू जा माचिस लेके आवा, जा। हम जाब, हम ना जाब माचिस उचिस ले, तू जा लेके आवा। तू जा लेके आवा, हम ना जाबे। हमहू ना जाबे, जा। पैरा लेके आए, तू जा माचिस तोहार पास या लेके आवा ना। अरे तो माचिसियो ले तो ना, पैरा लाया तो। हम कहे जाई लेके आई, तू जा लेके आवा, हम ना जाब अब, जा। चल, चला ठीक है, 10-20 कइ ले। 10-20 ना करब, उसे हमहू जानता है कि हमहिन का हारब, हमहिन का भेजबे। हाँ, तो इससे अच्छा हम जाते हैं लेके आवे। हाँ, जा लेके आओ, जा। जानता हार जाबे ना। ये माचिस ला जा, माचिस फिर खुलेगा। अरे आओ भैया जल्दी। क्या माचिस? अरे बारह पैसा के लेके आए हैं, तो रुपया तोरे खाता में लिखाए हैं। हमरे खाता में लिखाया? और का? चला देबे, तू ही टेंशन ना ले, हम ना देबो। इतना देर लगाए थे, हाँ, तई देर पहले ना होता, बर्फ बन गई हम। वाह, अब ठंडी भागी। बापू। आप आ जाए यार। अरे यार, बहुत सही करे आगी बार की। तो तू कहाँ से आवत बाटे? अरे सुबेरे सुबेरे आ गए घरे, और कहाँ से आवत है? अरे देख ला, सुन ले। तूने धोए का बे? अरे तबे घरे कहाँ गए, के होते हैं बे रास्ते में। हाँ तो कहाँ तो छुआ होत बाटा हमरे। ऐसे बता, ऐसे कबो हगबे नहीं करते। अरे हमहू हगे, लेकिन हम तो धो धा के आई था। जा तू आपन पैरा बार के तापा आगी, ये ना तापा। बहुत मुसीबत से लेके आए हम सब पैरा। हम तापब तो येन तापब। ये तो आपन आगी बाल ले। हम येन बैठ के तापब। येन ताप बे? हाँ, ठीक है, तू येन तापा। चल धीरे चल को। चल, चल, चल। चल आगी। तू यहीं तापे? येन तापे आपन। अरे जहाँ आगी परे हुआँ तापब ही। तो हियाँ जा तापा, अपने हियाँ जा तापा, हुआँ। हाँ, वहीं तापब। मेहमान ना सब मुला। अरे क्या?